ताकते रहते तुझको सांझ सवेरे, नैनों में बसियाँ जैसे नैन तेरे, नैनों में बसियाँ जैसे नैन तेरे। तेरे मस्त मस्त दो नैन मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन। यह देखा इनके, आइके हियाँ आराम से बैठा है। बैठा रहा, आराम से बैठा रहा, आज हमहू घासी वासी न जाबे। आज जाया तुहिन घास पात काट के लइके आया। हम घासी पाती के जाबे ना, हम रोज तुहका भूकत भूकत गए नकटाए। का बाटे रे, का बा मारई थतिया हा? का वैठी थन, का वैठी थन? तुहका कौनो चीज कहे के एक बार सुनात है? आज दुई तीन रोज से कहित है तुहसे, हंसिया खुरपा पिटाए लावा, हंसिया खुरपा पिटाए लावा, लेकिन सुनात नाई तुहका। ऐ काव करा, तुहका तो काटे के नाई रहत। जब तुहका काटे के पड़त तब पता चलत कैसे काटत है। तुहका तो सिर्फ बैठ के हुकुम डलावे के बाटे, या का करा, वा का करा, और काव करे के बाटे तुहका? अच्छा, तब आज जाई, पहिले तुअर हंसिया खुरपा हम पिटा के लइके आई। जतना कोने अतने में परा होए, कुल बटोर के ले आवा। आज जाब, सब पिटा के लइके आऊ। कुल पिटा के धइ दिया, काटू तब खूब घास, जौन से मन कहे वही से। लावा पहिले लोहरक लगा फोनवा कइके पूछी, काई दुकनिया उकनिया खोले बाटे कि नाय। हेलो। हाँ, लोहार भैया बोलत हया? हाँ, हाँ, लोहारे भैया बोलित हई। तू के बोलत हा हो? हम गपुअली बोलित हई। अच्छा, अच्छा, गपुअली भैया बोलत हा? हाँ भाई, दुकनिया खोले हा कि नाय? हमका हंसिया खुरपा पिटावे के रहा हा। हाँ, हाँ, गपुअली भैया, दुकनिया खोले हई। आवा, कुछ गप सप सुनावा राजू। ढेर दिन से देखाने नाय, कहाँ रहत है राजू तू? आई काउ बताई लोहार भाई, यही साइत काम धंधा तो चलत नाय ना, घरहिन रही थी। अच्छा, तो तब्बत ऐसाइती देखाबे नाय करत्या। तब्बत हम सोचे तन ऐसाइत गपोली भैया देखाते नाय, का जनी कहाँ रहत हिन। अच्छा, तो अब रखी थन, जल्दी आवा गपोली भैया, कुछ गप सप सुनावा, ढेर दिन होइगा तुमसे मिला नाय है। ठीक बा, ठीक बा लोहार भैया, रखा, अब्बे आवत हई। जा लइके आ, जौन जौन पिटावे के होई आपन हंसिया खुरपा, जाई पिटा के लइके आई। हाँ ना लिया, जा पिटा के लइके आवा। अब कहि दिहा लोहार से नीक के पिटिहैं। अरे हाँ बहिनी, का जनी कैसे पीट दिया थिन, दुई चार रोज तो नीक के कटा था। तौके फिर घसिए नाय कटत ई हंसिया फंसिया से, का जनी कैसे पीटा थिन। अच्छा तो हम जात हई, ठीक बाटे, कहि दिया भाई कि नीक के पीटिया। हाँ, कहि दिहा, और जल्दी लौटिया, नाई त अंधियार कइ दिया। तू तो जहाँ जात है, फिकरी नाई रहा तुम्हें कौनो चीज के। जैसे अबहीं घसियो काटे जाए बाटे। चलत हई, आज लोहरू सरऊ क बताई थी हम। बहुत मजाक उड़ावत हिन हमार। आज मजा चखाउब उनका नीक के हम। अरे गपुअली भैया आइ गया, आवा, आवा, आवा यार, कब्बे से हम तुहिन का लखित रहन है। आवा कुछ गप सप सुनावा, कैसे बड़ी देर लगाई दिया हो आवे मा। ये सरऊ हमार रोज मजाक उड़ावत हिन बहुत, आज इनका अब्बे बताई थी हम। का आए हो गपुअली भैया, का सोचे लाग्या? अरे कुछु नाय लोहार भाई, जानता हा, जौन प्राइमरिया स्कूल के लगा चौराहवा बाटे एक ठी, वहीं एक लाठी कत्तत कत्तत मुरई एक टाली खड़ी बाटे, अउ उहे हम देखे लागेन, तब्बे हमें देर होई गए आवे मा। एक लाठी कत्तत कत्तत मुरई बाटे? भाई, इतनी बड़ी बड़ी मुरई तो हम अपने जिंदगी में कब्भौ नाय देखे रहन है। तो जा देख आवा तुहू ना, वहीं टलिया खड़ी बाटे अबहीं। हाँ भाई, सही कहत हा, जाई हमहू लपक के देखि आई, तब तक हमार दुकनिया देखे रह्या तू। हाँ ठीक बाटे, ठीक बाटे, जा देखि आवा, तब तक हम यहीं रहब तुहरे दुकनिया पे। सड़किया पे जैसी टिकी तई बोलिया बोले, सड़किया पे जैसी टिकी तई बोलिया बोले, सास बोली बोले, ससुर बोली बोले, सड़किया पे जैसी टिकी तई बोलिया बोले, जेठ बोली बोले, जेठानी बोली बोले, जेठ बोली बोले, जेठानी बोली बोले, सड़किया पे जैसी टिकी गपोली भैया, अकेले खड़ा हया? आई काउ बताई भौजी, जानतिया हा, जानतिया हा? हो वा, वही गन्नवा मा दुई ठी मेहरारू घास काटत रहिन ही, और वहीं से लखत रहिन दूनो। और लोहारो भैया घूम घूम वनही दूनो ताकत रहे ही। तौके दूनो जने सनकी मनकी लगाइन, और हमसे कहिन, "गपोली भाई हमार दुकनिया देखे रहा, अब्बे हम आइत हन।" अब का जनी कहाँ गए, तब से हम यहीं रखाइत हन इनके दुकान, अउबे नाय किहिन अबहीं तक। आवै दिया भगवती काटो के, अब्बे आज इनके बताई थी हम। तब्बे तो ये सुबेरहिन झाड़ पोंछ के निकर लियत रहे दुकानी पे। ऐ जानत हा गपोली भैया, जानत हा, यही सैती इनके खायू पिए के फिकरी नाय रहत। सुबेरहिन वैसे आए रहे, खाना पीना नाय खाए रहे। उहै हम सोचन जाई खनवा दे आई, अब अगर खनवा दिए ना आए होए तो इनके करतूत के बारे में पतो न चलत हमका। अच्छा तो भौजी, अब हम चलत हई घरे। अरे भैया रुका, अब्बे जाबे किहा, आवे दिया वनहू का। नाही भौजी, हम जात हई, हमका बड़ी देर होइ गया है। अब तू आइन गया हा, आपन दुकनिया देखियो। अच्छा ठीक बा भैया, तो जा। आवे दिया दहिजरू वनहू का, आज उनके नीक के खबर ली थी हम। अब आपन यही दूनो परानी लड़ाई खूब, और हम तब तक चलथन निकल लियब घरे। ऐ वह दहिजरऊ आवत है गन्ना महसे निकरि के। आवे आज अब्बे इनके बताई थी हम। ऐ काव करे गवा रहे है तू गन्नवा माय? कहाँ गन्नवा में गा रहन रे? गन्नवा में नाय गवा रहन, गवा रहन चौराहवा पे हम। तू हमका सिखावत है, चौराहवा पे गा रहे तू, चौराहवा पे? हमका सिखावा ना, हमका सब पता बाय, कहाँ से आवत हा तू। जवन मेहररुए गन्नवा में घसिया काटत रहिन ही, वनहन से तू मिले गवा रहे है, और कहा तहा हम चौराहवा पे गए रहन है, चौराहवा पे। मोटकनो, अब फालतू दिमाग ना चाटियो। कवन देखिस ही हम गन्नवा में मेहरारू से मिले गए रहन है? कवन देखिस ही, आय? अनही गपोली भैया तो कहत रहे है कि कौनो मेहरारू तुहका बलाइस ही तो गया है तू गन्नवा में। अच्छा, तो अबहीं क बात समझ में आई। वही सरऊ आई रहे हियाँ झगड़ा लड़ावे, झगड़ा। और तुहूँ ओकरे कहे मा आइ गयू सारे के। वही मिले तो सरऊ एक दाएं हमका, तो उनके बताई थी हम।